दिहा, जब तर किस्मत हमर पलट जाए, ताबीज बना दियो जाजी, पतोहिया हमसे पट जावे। आहा, पतोहिया हमसे पट जावे। मजा आ गया, गाना लेके गावे, बड़ा मजा आ गया। बड़ा शर्म दिखाता हूँ ना इधर। अरे दादा जयराम। और कहाँ चला? इधर चला ना। अच्छा, अच्छा, बैठा। अरे रे दादा। का? देखा ना, बहुत टाप तू डांस करत है। हाँ, ई तो बात सही है। वैसे डांस तो ठीक करत ही रहन बढ़िया। अरे दम फाड़ के लौंडा ने पहिन जात है। अरे का बाबा, तू ऐसे मजा। अरे दादा, पागल भय का? गोविंदा न पाए तोहरे डांस। हाँ? इतना का सुंदर नाची था? अरे बहुत टाप दादा, इतना टाप, इतना टाप हम ना देखन तरस जौन दादा। हमका ना इतना दादा कहाँ डांस देखे गोविंदा के। हाँ दादा। हाँ दादा। इतना टाप, इतना टाप। अरे हम कहाँ का बताई, बुढ़ाई में जब दादा ऐसन डांस करत तो जवानी में बड़े कैसा डांस करत रहा हूँ। चुप सारे नहीं। तो पहले की कब के चलत है? दादा का बताई, इतना टाप नाचत रहा ना कि का बताई, गोविंदा साहब थे। बस सारे रहता। अरे दादा डांटत है यार तू। डांटत नहीं सारे, ये मतलब ये कहा सारे? हाँ दादा। अपने जवानी में, अपने जान में इतना डांस करत रहे ना कि लौंडिया चार हाथ के दूर रहे, लेकिन हमारे पास आ जाए, इतना मस्त नाचत रहे। दादा, ए दादा, तो कटाए रहा हो ना? नहीं, ऐसा बात नहीं भाई, ये सब बात ना करे चाहे। ए दादा, लेकिन तहार डांस बड़ा हमर नगर लगा है यार। हाँ, ऐसे डांस तो करी था हम, देखो भाई, ये झूठ नहीं बोली। हाँ दादा, देखा ना डांस। ए दादा, हम सिखाई देता यार। अरे, बुढ़ाई दार में हम का तो हो पछे सिखा गई। अरे है, तू तो बम्बई हरन जावे, हीरोइन भर्ती हो जावे दादा। अरे चुप रहते यार। हाँ दादा। कहूँ का झूठ बोलत है। इतना टाप नहीं नाचत है कि हीरो बन जा। अरे नहीं दादा, चाप देता, ऐसा टुमकवा लगावत रहा, हाइके, हाइके रहा। अरे हमें बड़ा निक लागत रहा। निक लागत रहा? अरे बहुत सुंदर। ओ, तब तो वो पतोहिया देखे, मजा पड़ जाए लगता माँ। किस्मत सही में बदल गया। ए दादा, का बेटौना? बेटौना तो साथ गो बाहर, लेकिन देखा, हाँ। एक बात बा, हाँ। मार बेटा जरूर गो बाहर, लेकिन इतना मस्त बम्बैया हमके पतोह लिया, बम्बैया। हाँ। तू सब देखबा ना, अखिया अपने चश्मा के निकाल के देखबा, तब वो अखी का फरिया है। हाँ? एकदम चांदनी चमकत रही। इतनी सुंदर पतोह तोहरे? और ना का, तहार तो जान मेहरारू है ना, ओकरे आगे सब जीरो, नौकर चाकर जीरो। ए दादा, दादा इधर आवा। का? ना तो एक बेर पतोहिया से भेंट कराइए। ए दादा, रच के देख ले तोहरे पतोहिया के। तने देखे ना सकले बा? हमार पतोह एकदम लल्लन टाप लॉलीपॉप जैसन बा। हाँ? तने देखबा ना, दूर से तो तने से लॉलीपॉप हई। ए दादा, मुँह से पानी आवे लगा बा, सुनावत है। पानी पी ले सारे। ए दादा, अपने पतोहिया से पनिया मंगावत है? नहीं ना रहा। अरे दादा, मंगवा जरा। भाग भाई, भाग, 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 भाग। अरे दादा, काहे गुस्सात है? हाँ? गुस्सा ना। अरे दादा, हाँ? बहुत गुस्सैला है दादा। गुस्सैला ना हो भाई, इतने लल्लन टाप जैसन मार पतोह। अब दो पतोह दिखाई दे, सुन, पता चली लला चिका चाटे मेरे कान। ए दादा, दादा, दादा हो। दादा, दादा, मुंह पे खींच ना। आज के भेंट कराई दे दादा, है, प्यासा है। वो पानी है? अरे पनिया मंगवउबा तो तू जावा बुढ़ाई में। हम चाहे बुढ़ान हो, चाहे जवान हो, चाहे लंगड़ हो, चाहे लूज हो, हम ओकर ससुर है, ससुर। अरे तो हमहू के ससुर कहत है। तू ससुर है? तू ससुर है? अरे नाही, तू ही कहत है ना। तब दादा पनिया ना पियोगे। दादा, पतोहिया तो हम मानत कि नहीं? हाँ, उसे मानत है बढ़िया। गोड़ा तो आप दादा। हाँ। गोड़ तो बढ़िया तो हाँ, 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 बड़ा मजा आवत। ओकर हथवा एकदम से, वो हो, मतलब कि का, रुक जा, याद कर दे। हाँ, बोलो। जैसे वो रुई, रुई, एकदम हाँ। गुद, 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 गुद। हाँ, अरे, ये मजा है, मजा। ए, मजा। एक मुलाकात करा। 10 साल रह जाओ, मुलाकात, मुलाकात, मुलाकात। ए दादा यार, दिखाई दे तो देख ले, तो तरसत या अँखिया। आँख तरसत, खोल ले, खोल ले, खोल ले। तब जाई दादा। हाँ, जा, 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 जा। जय राम। जय राम। लेकिन एक आध दिन हम तुमको देखत तोरे पतोहिए के। देखो ना, के बता दे। कहा तैया, ये पहले बता, ये पलटुआ का पतोहिया इतनी टाप बा, भैया इतनी टाप बा कि हाँ, पहले की देखे नाही, बतावल वाले बतावत थी। अरे, एक दिन हम मैदान जात रहन ना, हाँ। चश्मा लगाए के देखत रही हमके। हाँ। हाँ। कहत है, पलटुआ सारू ही बैठा रहा, चली क्या देखा जाए? चला, देखा चली। हाँ? हाँ, चला। चला, चला, जाओ। जाने, देखा जाए, लेकिन कैसन किया, हाँ? तू देखे है? हाँ, बहुत मस्त में चश्मा लगाई के हमें देखत रही। बम्बई वाली है यार। हाँ। हाँ, चला देखा जाए, बताई। इतना गोरी बने कि हम देखत रहत, हम मैदाने ना उतरत रहे, हम देखते अरे यार, ताहू वैसे तो मैदाने ना उतरे। हाँ, सही बात है। हज मरबा कहियो चड्डिया पे। नहीं, वो एकदम करट्टे देखत रहे चश्मा लगाए के ने। अच्छा, हाँ। चला ठीक बा, चला, आओ। फागुन में बुढ़वा मोटाइल बा, दिल छोटका देवरवा पर आइल बा। फागुन में बुढ़वा मोटाइल बा, दिल छोटका देवरवा पर आइल बा। का कही, के मिलता तो नाही बा यार, के मिल जाते तो अच्छा रहत। कसो? ए रहीन। जाने कहाँ से लोफर सोफर ए रहीन। अरे टाबर रे। का बात है जी? अरे। अरे बड़ी मस्त लागत है। क्या बोल रहे हो? बदतमीज हो क्या एकदम? अरे यार, ये इंग्लिश पेलत ये यार। हाँ, समझावत है क्या? क्या बात है, तुम लोग आँख फाड़ फाड़ के कहाँ से? Super, super. क्या बोल रहे हैं? चूतड़ क्या है? क्या बोल रहा है? हमको तो समझ में नहीं आता है। अरे आप अच्छी हो। अच्छा, thank you very much. अच्छा, हमको मत, ये बोल रहे हो, आप लोग देहाती हो ना, इसलिए हम समझ नहीं पाते आप लोगन को। बाबूजी एकदम लल्लन टाप लखाती हूँ ना, मुँहवा से लार चुगई लगा। अरे बदतमीज लोग, तुम लोगन के बोलने का तमीज नहीं है क्या? तुम्हारे घर में माई बहन नहीं है? अरे माई बहन पर न जा, तोहरे ये सुंदर अब यहाँ पर हम देखे नहीं है, कितनी टाप लागत है भौजी। अरे आँखिन फाड़ ले और तेज कम फटावा। अरे, ई का बोलत हइन? का जानी का बोलत हइन? अच्छा, ये बताओ, तुम लोग आए कहाँ से हो? अरे, यही गौनई के है। गौनई, मतलब ये क्या बोल रहे हो? मतलब ये अरे, इसी गांव का रहने वाला हूँ हम लोग। हाँ, तो ऐसा बोलो ना, तो कुछ समझ में आया। हम देखो, हम यहाँ शहर के रहने वाले हैं, तो आप लोगन के हमें नई भाषा समझ सकते। तू हमार भौजी लागे ना। अच्छा, मतलब भाभी? भाभी, भाभी, हाँ। जानत कहू, कुछ कुछ जाने लो भैया सिखाए दे हैं ना। भैया गए हैं बाहर। अच्छा, तो बाहर गए तो देवरन से काम चलाओ ना तब से। अरे तो क्या चलाऊं यार, अब तो हमारे बाबू हैं जवान। हाँ? मतलब हो गया, ये नई बात नहीं है। हाँ। मतलब उनका देखभाल करना पड़ता है। तो देखभाल हमारा बचन के करे जावा। करेंगे, करेंगे, लेकिन तुम लोग आते नहीं हमारे घर। अरे आओ, देखे, आवा तो बतवाई तो आ जाएंगे। अरे हमारे अगर जो ससुर है, क्या बोलते हैं उनको? पापा जी। ससुर, ससुर जी बोलते हैं। हाँ, हाँ। अगर वो देख लेंगे ना, हमारे रहना मुश्किल है। अरे, वह बुढ़वा के ढकेल जब साथ भी घूमने आए के गिर जाए। ठीक बोल रहे हो। ए, बका बुढ़वा आप खातिन दे रहती है। चाप दे भाई, तेरा ढकेल जब ना बुढ़ौना गिर गया, गोद से साथ, है? तू अच्छा, तेरा चल। चलो बैठो, बैठो, फिर बात करते हैं। बैठो, बैठो। अरे, कहाँ थे भाभी? कौन है रे, गदर गदर बतलात है? अरे, पलटुआ, ये का? अरे, दादा, जय राम। जय राम, जय राम, जय राम। क्या? बाबूजी! अरे तो हो, वो घर है, खड़ी हो। बाबूजी, कैसा गांव है ये? हमारा जैसा गांव है ना, हम यहाँ के हम रीति रिवाज नहीं जानते। अरे करे सारा, तू अरे दादा, कैसन दादा? बाबूजी, क्या बोलते हैं? ए बाबू। हाँ, बोलो। बुलौना सारे कैसे तो ढकेल दे। अरे यार, दादा। तब लेके का रहना हमरा घरे ना, तब लेके काहे बरे आया हमरे घरे? बाबूजी, हम नहीं बुलाए हैं, पता नहीं लोग कहाँ के हैं, गंवार लोग आ गए हैं, हमको नहीं समझ में आया। ये बिहार का गलत काम समझा? चुप रह यार, त काहे तू परेशान भया भौजा? चार हाथ दूर हो, चार हाथ दूर हो। ए दादा, रुक जा। यार हो, यार हो। हाँ बाबू। अरे चपिया जाता तू, लाज शरम धोई के रख दे, हम तो सटाई नहीं पावत है देवला। तने का सटा? तने का सटा, हाँ? तने का सटा? अरे का वाला ला ना सटा। चल, चल, हम बाबू दे दे। यहाँ, यहाँ, अरे यार। यहाँ, यहाँ, हमारे पास आओ। जब का? तक वो है क्या रहे, जब मेरे पता लगे ना, काहे आए, काहे आए, काहे आए? बाबूजी, अरे, यहाँ, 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 बाबूजी, यहाँ। यहाँ के लड़का अच्छा नहीं होते क्या? नहीं होते सुधार। बाबूजी, कौन सी गाली दे रहे हो आप? काय है? जब तो का होता रहा, क्या रहा कि हमरे घर नया, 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 निकाल, ला, निकाल, ला। ओ, ये तो दादी, पहले बता। आय, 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 आय। ए दादा, काहे बदे? का? बाबू, अरे बाबूजी। ए दादा। भाग हमारे घर से, भाग, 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 भाग। क्या पहले कहाँ जाई? बाबूजी, ऐसा दुख रहे, ऐसे हार्ट अटैक आ जाएगा हमारे बाबू। बाबूजी, ये कैसे लोग हैं? तुम ए, भागो तुम यहाँ से, हमारे बाबू परेशान हो जाए। बाबू, बाबू। का बात बा? दादा। बाबूजी, हटो। का बाबू? जो तो ये अंदर पहले, ए, सर, छिंदरा हम चोर हैं, अंदर भाग, भाग, भाग। ए, ये बाबू बोल रहे हैं, हमको तो नहीं समझ में आता। जाए बाबू। जाओ, जाओ, जाओ। ए, दादा, काहे भगवान जी? भागो, भागो, भागो। भागो, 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 भागो।